घरबिटिये बोलि दे ना, तो गाँव समाज सब जुरते एतराज करे लागत है, जुरते मुँह बने लागत है कि बहिन बिटिया, बहिन बिटिया खन नीक लागत है, पट्टीदार खन नाई। अब बतावा, 3 दिना से फोन करत ही कि भैया हम आवत ही, भौजी हम आवत ही। काल संझा का बताए देहेन कि काल दुपहरे के ट्रेन से आवत ही, रेलगाड़ी पकड़ के। तब्बो कौनो मिली न भाई, न भतीज, न भौजाई, कौनो मिली, स्टेशन तक ना गई। का बिटिया, केस अकेले थकी जात अहा, कोई ना आएगा लावे का टेसनवा से? जिन पूछा सुकलाइन चाची, काल का 3 दिन से फोन करत ही, भैया का कह देन, भौजी का कह देन, कलुआ का कह देन, कोई ना कि चले जाए टेसन ले आवे। हाँ, आज सवेरे ना आयल किहन, अब एका केहू कहा कि भुलाए गए, तो का तीन के तीनों जने भुलाए गया? हैं? बहुत दशा इनका सबका खराब ही है। अब कुछ बोलब तो तुहू कहबू कि बहिन बिटिया, बहिन बिटिया कस नीक लागत ही। याद है पिछले मर्तबा आए रहन है तो तुहू बीच में पंचायत करे रहू हो। अरे नाय, कवन पंचायत लाग ही? तब एकरे मारा हम तुमका ई कहि के चुप कराए देहन पिछले बार कि देखा, अगर मान ला जहर बोबू, तो माई बाप तोहार रहा नाय, फिर नैहरे बिना तरसबू। ना आने पठवे ये सब ना लावे ले जाए, तो का करबू? ना माने जाने। तो हम कहे, तू अब रिसिमा है, ई सब नाय सोच पावत यहा, यही लिए तुम्हें चुप कराए देहन है। एक बात जाने ला चाची, हमहू अभी सोच लेहे ही पूरी तरह से, चाहे ये सब माने मुहाए और चाहे ना आने पठवे, अब महू दूध के दूध, पानी के पानी कई के रहबे। आज हम घामे में लाद के बेग वहाँ स्टेशने पर से आवत यही, तो कवन फायदवा है तोहरे सबके रहे? भैया बिटिया ससुरे से कचइहें तो नैहरे जाबे करिहें। ऐसे अच्छा है हम आपन बाँट बिखिन लेब, अपने में ताला लगाए जाब, आपन खेत बटैया दे जाब। जब हुआँ से कचाब तो और हियाँ कुछ दिन रह जावा करब, चार पैसा के फायदा रहे। अवसत भाई भतीज राखे में कौन फायदा जे हमका ना आने जाए, ना पठवे जाए, और जे अपना से आए जा तो टेसने पर से लावे ना जाए। ना, ना, ई बात तोहार बिल्कुल सही है। अब तू कई डारो, अब तू कई डारो बंटवारा। ना ये सब ऐसे मूड़े पे चढ़ के नचिहैं, समझू? अब तब हमरे ना समझ में आवत रहा, आज तोहार दुख देखेन बिटिया तो जीव हमार पिघली गा। सोचत यही कि का करी, अब हम देखे नाय, जाने नाय, नाय अपने बेटवन का पठाई दिए हुआ। अब की हमरे घर के लम्मर लइके तू जायो, जब आवे खोए बताऊ, हम पठइबे अपने लड़िकन का। हमरे तो भैया ई अबहीं आए न, न जानी अबे जियत यही तब। अबहीं तो हमरे अपने मोटरसाइकिल ले ले जात जात हैं, लइके आवत हैं, कार बुक कराए के लावत हैं बिटियन का, समझू? ए बुआ, ओठे के चाटे पियास नाय जात है। दूसरे के भाई का, दूसरे के भतीजे का भाई कहे, भतीज कहे, आपन ना होइ जात है, आपन आपन नाय रहत है। समझियो कि नाय? ज्यादा सुकलाइन आजी के भड़कावे में ना आवा। आइ गया निमहुर काटू, ना देख गड़ऊ नहीं के काली परौच 3 रोज होइगा फोन करत करत मुँह खियाइगा हमार। आखिर हमें टेसने से पैदर आवे का पारा, 10 रुपया खुल्ला नाय रहा, हैं? 2000 के नोट रहा हमरे लगे, जब फुटकर नाय रहा तो का करी, पैदर रिक्शा नाय कर पाएन कि बैटरी रिक्शा कैली। का बुआ, का झूठ बोलू? 2000 के नोट बंद भए कतना दिन होइगा? हैं? मतलब 500 के खुल्ला कहा तू, खुल्ला तो तू जुरते मिल जात है ना, तू रिक्शवा बैठ आए हो, तू घरा दे दिए पैसवा हमसे। हाँ दीदी, नाय मान ला कोई पहुँचा तो तू रिक्शा कइ के आ जा, तू दुआरे हम पैसा दे तुरंत नगद। आई गयो भूसा पर लीपे, हैं? अगर तू हिन काबिल दिल के होतू तो आज हम गठरी लादे ना आई। हमहू अब सोच लिहे ही कि न भाई न भौजाई, अब तो सीधे फैसला। चली बिटिया, हम चली, नाहीं तो हम पा सब सुगइहैं कि गाँव वाले हमरे नंदी का सिखाए देहें। सुगावे का हकीकत है, हमार नंद सीधी साधी है, भड़कावे वाले भड़कावत रहत हैं। जैसे अपने बिटियन का हेलीकॉप्टर से आन के लावत हैं, सब हकीकत पता है हमें के कितने इज्जत से आवत है। यह तरीके के तो ना आवत जाती, जस यह बिटिया आवत है, जस ये कह गति के आ, यह बिटिया के सहनशील ही, जवन तोहरे सबका अबहिन आपन भाई भौजाई माने है। ए काकी, आग मा घी ना डारा जात, आग मा पानी डारे के काम करा जात है। तो आजियो, अब चली जाओ हियाँ से, बुआ हमारी है, हम सब बातचीत कइ लेब उनसे। जाती नहीं, आइउ बच्ची संझा के अगर रहिउ तो। हाँ, हाँ, आइबे। उतार कल्लुआ बेग बुआ के, लेके चल घर का। अ निमहुर काटू कब से कहत रहन, जा चले जा ना बुआ रिसइहैं, जा चले जा ना बुआ रिसइहैं। और तू जौन है, मान्या ना है। अब आज देख ले रिसाई गई, अब मनाई चली। चला बिट्टी, चला घरे चला। ना, ना, फॉर्मेलिटी करे के जरूरत ही ना है ना भौजी, फॉर्मेलिटी करे के जरूरत ही ना है ना। जब बुआ 4 किलोमीटर पैदल लइके आई गई, तो अब बुआ का चार कदम दुअरवा तक का ना थकी जात ही। रहता छोड़ा माई पूत, हम चलत ही। अब हमहू ई सोच ले ही कि अपने बाप का हिस्सा मा हिस्सा लइ ली। जब सुप्रीम कोर्ट देत है बिटियन का हक, तो हम आपन हक काहे के छोड़ी? आपन लइ लेब, अपने में ताला लगाइ लेब, और जब मर्जी जब आइबे, जब जाबे। खेती बाड़ी के अनाज पानी बेच के रुपया जमा किहे रहब, ओके गाड़ी न लइ लेब, पैदल काहे चलबे? हुआँ के पैसा, हुआँ के अनाज खाबे, हियाँ के पैसा से गाड़ी खरीद लेबे। जवन मन कहा तवन कहा दीदी। अब जब तोहार घर दुआर है, मर्जी बाँटा चोटा, मर्जी न बाँटा, हमार ओमा कुछु नाहीं बा। अपने भाई से बात ही कइला, जवन वह कहा तवन तू कइला, जवन तू कहा तवन वह कइले। हमें मनाए बाजी आई, हम तो गेहूँ के बीच में घुन पीसत ही। वह नाय सुने, सबेरे पैंट बुशर्ट झार के चल दिहे, बारात जाए के रहा कहूँ। और ये जनती नहीं यहाँ कितने लायक है तोहरे भतीज, अब तोहार भाई भतीज है, मने जवन करे खो तवन करा। अब की तोहरे पलझाए हम नाई आवत ही भौजी, तू बड़ी मेवा मीठ मीठ बोल के हमार कुल हड़पे हो। अब की हम बंटवारा कई के जाब। एक बात सुना बुआ, हमहू चाहत हई कि तू हिस्सवा लैला। काहे से जेतना बाबा के खेतवा और घरा नाय बाय, ओसे ज्यादा कर्जा बाय। तो तू एक काम करा, 25 लाख रुपया 26 कर्जा बाय, 26 लाख मा 13 लाख तोहार होइ जाए। तब जैसे बाबा के संपत्तिया मा हिस्सा लेबू, तो कर्जवो मा तो लेबू, तो आधा होइ जाए। हमार बप्पा जल्दी जल्दी भर देइहैं और हमका गाड़ी देवाए देइहैं। ना 26 लाख भरन तो बप्पा के उमिर बीत जाए। ये लिए अच्छा है, तू खेतियो ले, जो घरौ ले और कर्जवो ले ले। काओ, ई काओ कहत है तै? बप्पा के 26 लाख कर्जा कैसे? अरे बुआ, तू ना जनतू, बाबा तोरे बियाहवा म लिहे, घरा बनवाए, फिर आजी बीमार रही, तब लिहे, और ओके बियाजो तो बनत जात है। अब बप्पा 10 लाख तक का दे चुका हैं, अब बचा है उनके हिस्सा का 3 लाख। अब 13 लाख तू भरबियो, और 3 बीघा खेत है बप्पा के, और तीन परे तोहार 6 बीघा खेतवा बा। 3 बीघा खेत जाना 13 लाख के ना परे, अतना महंग अपने हियाँ अबे ना बिका, 2 लाख 1.5 लाख का बीघा है, तो कौनो बात नाहीं ना, और घरा मान ला 3-4 लाख का, तो बहुत लेबू तू, 7-8 लाख का संपत्ति लेबू। और मेन तो यह है कि 6 लाख, 13 लाख का कर्जवा तो उतर जाए बप्पा का। हम तो कही तू अब की बांटे जा। अरे नाही, हम तो मजाक करत रहेने, हमें हिस्सा हंसिया नाही चाही कुछ। भैया जिए कुशल से काम, अब रिस लागत है भौजी, जनतिउ ना। अब उतनी दूर से आवा, कोई ले ना जात, बेइज्जती तो बेइज्जती है, थकैया केतनी लागी। निमौर काटे इतनी देर से लेक्चर देत है, ना पैलगी, ना आशीष, ना बेग पकड़े। चल यहाँ से। लेबू हिस्सवा? अरे नाही रे, रिसियान रहन तब कहत रहन, चल। ए भौजी जानू, ये सुकलाइन काकी कहत रही, तू बाँट ही ल्या। अब्बे तो बोली बोल के सुनन, हम कहन ना हमार नंद सीधी है, सिखवनिया लागत है। कूटन वाली कूट गई, सास पतोह एक्के भई, हम नंदी भौजाई एक्के रहबे, चाहे जवन होय। अब एक बात सुना सब जने, बहिन बिटिया, बहिन बिटिया खन नीक लागत ही। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।